पहचाने हो? हमका तो पहचान गए हो भैया, और इनका पहचाने हो? पहचान गए हो? टमाटर, लाल टमाटर आजकल हीरा है, एकदम हीरा। छुपा के यहाँ रखे के पड़े। बड़ी मुश्किल से ने दुई टमाटर लाया रहा, बहुत रेट के मिले रहा। इसे तो रेट तो सबको जानते हो टमाटर के का है। घर मा मेहमान आवे वाले रहा तो कहीं जाओ टमाटर लाओ जाए ना, उनके बिना सलाद नहीं बन पाई, बेइज्जती हुई जी। तो हम सोचे यार टमाटर लाना है तो अकेले जाना ठीक नहीं है, तो दुई जने गए भैया मोटरसाइकिल से, और दूरे मोटरसाइकिल खड़ी कर देन ठेला के, क्योंकि आजकल भैया टमाटर पर यहाँ सबकी नजर है। इनकम टैक्स वाले विशेष नजर रखत हैं, जौने ठेला पर टमाटर बिकत है, उनके चारी ओर खड़े रहत हैं। जौन आदमी टमाटर लइगा, बस जान गए कितने पैसा है। अब उनकी जांच भैया शुरू हुई। हमहू सोचे कि दुई टमाटर लेके आफत माल खोली, चुप्पे चुप्पे गेन भैया, ठेला के चारी ओर ऐसे ऐसे घूमे, देखेन कोई है नहीं, कुछ मालूम नहीं पड़ रहा है कोई आदमी। तो ठेला वाले से पूछे, हम कहेन टमाटर लेके भैया, तो हाँ हाँ बताओ, कै किलो दे दी? तो हम कहेन किलो रे, चुप्पे रहो, किलो किलो नहीं, दुई टमाटर खाली चाहिए, सबते छुआट वाले। तो कहेन लियो ले लियो, तो ढेर, अत्ता छुआट ढेर लाग। अब वही मा दुई आदमी तगड़े तगड़े खड़े होके चारी ओर। तो हम कहेन ई को आही सबको? तो कहेन ई बाउंसर आही, टमाटर पर कभी उठा के भाग जात लोग, खतरा है इतना महंगा टमाटर भैया। तो दुई टमाटर सबते छुआट वाले उठाए। हमने देखो ही करते हैं, तौलिन तो वही 200 ग्राम दोनों निकले, कहेन 60 रुपया दे दो। दुई टमाटर 60 रुपया के मिले। हम कहेन चुप्पे ठेला में धरो, पैसा देने का, और उठा के लप पैंट के जेब में कर दिया, कोई जान ना पावे भैया गली में। और थोड़ा घूम घाम जाए ना, मोटरसाइकिल पर बैठ गए और घर की तरफ चल दिए। रास्ते में सोचन कोई आ गया, अगर ये टमाटर छिना लीस, दुई टमाटर 60 रुपया का लाना आसान है? घर आए लाए तो जब सलाद वलाद काटी जाला तो बड़ी मुश्किल से ने एक टमाटर काटा। एक टमाटर ऐसे काटा जाए जैसे समझो छत्ता पर छुरिया चल रही। बड़ी मुश्किल से काटेन, छः पीस के बन पाए। एक टमाटर फ्रिज में धर दिन के बाद, कबो फिर कोई आ जी तो फिर टमाटर कहाँ ले मिली? और सलाद धरे गए छः पीस, खाए के बन गया, चारी ओर बैठा गवा। अब सबकी नजर खाना तरफ नहीं रहा, टमाटर पर रहा। और जस कहा गा भाई सबको खाओ, लप लप सबको टमाटर का लेके पीस उठा लिया। हमका तो मिला नहीं, सात जने बैठ रहा, छः पीस रहा। तो हम कहा, "चलो, जो आप लोग खाइए, और भी फ्रिज में लगे हैं और निकाल दिया जाएगा।" अब वहाँ और तो रहा ही नहीं, एक रखा रहा, वो कहाँ काट मिली? तो सब खा गए, पहले टमाटर खा ली, बाद में सबको खाना खाएं और कहें, "भाई, बहुत बढ़िया खाना वाना बना, बड़ी तारीफ हो गए।" अब हम सोचें कि टमाटर सबको खा लेंगे, अब रिश्तेदार बहुत आवन लगे, चारी ओर प्रचार कर दिया है कि उनके यहाँ टमाटर सलाद बनी रहे, तो एक टमाटर जौन धरा है, वो चला गया। तो भैया, टमाटर का रेट तो सबको जाने की और सबको देखते रहियो का भाव है, तो छुपा के रखो। एक टमाटर खाली स्टेटस बन के रखे। यूँ जब मेहमान आवत हैं तो पूछ लेते हैं, सलाद वलाद काट दीन जाए, तो कहेंगे टमाटर वमाटर हो तो काट दो, वही टमाटर खाओ इससे। तो टमाटर के हाल आजकल यह है कि कौन है भैया माई का लाल जो खरीद सके टमाटर लाल। बाकी पहचान तो ये हुई हो, हमका नहीं।